आही कोयली देवी, तू का पहिन लिहू आज? ओ देखो, अइसन काहे चौंकत हो? समीज सलवार, अपने नैहरवा वाला, इहे पहिन के गन्ना छोले जात रहन खेतवा मा। उहे मेरू देखही में देखात है गन्ना छोले वाला हुए। तो जाओ लई आओ हीरोइनियन मेरा पहिन ली, हमरे कपड़ा उपड़ा का बिचकावा ना करो। तो आखिर का करी, उ नीक लागत है जौन पहिने हू तू। देखा हम समीज सलवार पहिन लिहन, हमें देख के जरी मरे, ये सोचत हो ई सड़िए में सरा है। इतनी सुंदर हम हई, इतना बढ़िया हमार फेस कटिंग है, चेहरा देखते नाई गोल मटोल। अब बताओ, पहिन लिया ना सूट, तने बेकार लागेला। हमरे बेकार नाई लागत, अभी नवा नवा हमार बियाह भय बा, सोचत रहन हमार मेहरारू आई तो कुछ दिन सड़िए मा रही, तो हमहू देख के खुश होब कि देखाओ हमार बियाह होई गा है, हमार मेहरारू साड़ी पहिनत ही। हम कचाई गा हई, कचाई गा हई तब पहिनन है। साड़ी पहिने रही था, पेटीकोट बांधे रही त करियाई में दाग पड़ जात है हमरे। ओकरे बाद में फूलत है ससिया। तो आई जाए पर नई नई है, तू घूघूट कैसे कढ़बू? काहे? अन्हराई गा ओढ़नी नहीं लिए है, ओढ़निया से काढ़ लिया। जितनी सुन्नर तू सड़िया मा लागत हू ना, उतनी सुन्नर तू सुटवा मा नाई लागत हू। यह देखा, जानी गन हम, जानी गन, जानी गन। तू सोचत हौ लवंडी बन के ना रहे, मेहरारू बन के रहे। तोहरे दतुला बुआ कहत रही, तहार जौन बड़की दीदी है बम्बई मा रहत ही, और रकम रकम के नीक नीक सूट ऊट पहिनत ही। तो बड़की दीदी का नसीबिया बड़ा चुआ खरहासी अठे घर मा पहुँची गए बाऊ। दीदी हमार बम्बई वाली गोरहर गोरहर रहली, और जब लड़की देखाई गए रहा, तो लड़की देखौआ मा जोरते सब पसंद कैली है रहा। यह हम ही भर करिया रहन और हमार भाईवा, काहे से अम्मा करिया ही, तो अम्मा का परि गयन हमरे लोग। तब हम करती तुहें हेरी गा है। एकर मतलब कि मने तू करिया रहो, तो तुहें करती करिया मेहरारू हेरी गे। हमें चिढ़ावत हो का? ऐसे बिरैबो उरैबो ना, तो चली जाबे नैहरे आई बनाई। नाही यार, तू नैहरे ओहरे जाके नाव ना लिया करो, हाँ। जानत ही जो कुछ कही तो ओका समझे के कोशिश करो। अभी बड़की माई वाई और काकी वाकी देख लिहे तो यह कहिए हो देखो। वह ले जता होसाने ते आवत है। आय, ई दुल्हनिया हुए? दादा, दूरवे से देखन तो कहिथे, "ई कौन बिटिया हमरे घर मा आई गए?" गजब समीज सलवार है भैंसिया चरावे वाला। तो बिटिया ना होई तब का होई? का करी बड़की माई, समझाए नन्हा कि अभी ना पहिनो। देखा थी बड़की माई, अगर हम पहिन लियन तो का होई गयन? ये हमारा का तो मुड़वा पटक पटक रोई। बड़की माई तनिको नहीं जानत है तू, तुहे नहीं पता है। ये फोन जब करे ना बड़की माई हमरे लगे, तो काहे तुहे समीज सलवार जींस पैंट वैंट कुल पहिनाई बा? धोखा होई गा, धोखा। देखत हे रे बड़की माई, ये तो रोई गाय के जीत जाइली। धोखा होई गा, धोखा होई गा, कवन धोखा होई गा? अभी रुकी रहो कुछ दिन तब पहिने हो। हे बच्चा, रोवा गावा ना जाता, ऐसा तनी घरी मर्द के बाती पर इतना मुहात है तुहे। अरे अभी तनिक रुक जाती, नई नई आहियो, जिंदगी भर तो ई कुल पहिने खाए। कुछ नहीं जिंदगी भर पहिने खा बड़की माई, हमें इतना अनाड़ी ना जानो, जानियो उल्टा बोलत हो, जिंदगी भर वही सड़िए मा सरे खाए, सूट उट जे आई और जुरते निकार लिही ते पहिने पहिए, और जे आई और पहले साड़ी अनवासी ते का जिंदगी भर साड़ी अनवासे के रही। ई तो बाऊ यसो जवन जवन नई दुल्हन आही, सबका सुधार देथी। बहुत जनी ऐसे आवत ही बियाही का मारे मुलाजा के समीज सलवार धरे रह जइहे, बक्सम निकरिहे नाई कि अभी सड़िया पहिनी, सड़िया पहिनी, नई नई आहे, केउ काव कही। बस वही केउ काव कही के चक्कर मा एक साल ऐसे बीत जात है, तो जो कहियो पहिने चलत ही तो सासु आस टोक देती, "हे, सूट जात ही आज पहिने, तो हम उ कुल रिकॉर्ड नाई खराब करबे, हम पहिनब।" देख रही है, अरे दौरिया है दिया दुल्हन। हे, ई तो दुल्हनिया हो बाऊ, हम तो जानी कि नरदहवा का सरियवा आई। अरे वह हमहू जानन। दुल्हन, ये दुल्हन, यहरिया ताका। नाई ताकब। जानी थे का करत कइबू। अरे ललका जीजी, नरदहवा रिकॉर्ड तुरक लाह मेहरारू। अरे कुछ दिन रुकी रहती तब पहिनावत। मैं तो कही था। जान परत है हम केतना बड़ा जुर्म कई दिए हई। नाही बच्चा है मेर ना पहिनो। है लइगिया सइगिया मेरवा। पहिने खो तो बड़का फरकवा वाला मेरवा पहिना करो। किया? मैक्सी, उ तो हम पहिनते हई। तोहरे लोग जब हमार लड़की देखवैया हुआ त रात गए रहू बड़की माई। अच्छा, ई बताई दियो, ये नाई कहत रहे कि बहुत मुहाब है? कहत रहे, कहत रहे बच्चा। तब बड़की माई जब कहत रहे मुहाब, मुहाब तो काहे नाई मुहात है? तो मुहाइत ना है तो का जहर दीत है? अरे दादा, हमरे नरदहवा तुहे बहुत मुहात है दुलहिन। मुहात तो है तब्बो। हैं। बड़की माई और मझिलकी काकी और छोटकी काकी कान खोल के सुन लियो, इन्हें समझाई दियो। हम बाऊ साड़ी पहिन के काम वाम नाई कर पइबे। बर्तन माजित है तो कहूँ अचरा घिर्राए लागत है, तो कहूँ मुड़वे पर से हरदम सरक सरक जात है, और एक तो ससुरे मा हरदम मुड़े पोड़त है। और जब नल पर जाइत है तो हरदम सवा भीज जात हो निचोक सड़िया। हाँ, इतना भले कह दी, जब बाहरे कहियो निकरब तो साड़ी मा निकरा करब, बकिर तो घर मा हम पहिनब समीज सलवार। काहे दे रे बाऊ नरदहवा, घर मा पहिने दियल करना। देखो कहती बा दुल्हनिया के जब बाहरे कहूँ निकरब तो साड़ी पहिन के निकरब और घर मा पहिने दियो। बड़की माई नाई जानत ही, चार पांच दुल्हन सो अपने गाँव मा उतरी ही। और सभै अबहीं सड़िये पहिनत ही, हम पता पायन है। तो देखो, कि अपने मेहरारू का जहर दी तो तू देबो। आए तो ही, लेकिन है केहू हमरे मुकाबले? इतना बढ़िया गाना गाई थे कि पूरे गौवा मा फेमस होइ गा है। सुनाइ दे केउ जनी हमरे घर, तो ई जान लियो कि पाँच अंगुरिया बराबर नाई होत है। हम उनके लोग का दांज नाई देखा है। उनके लोग हमरे मुकाबले नाई ही तो हम उनके लोग का दांज का करे दी? ये दादा, गजब गठत है। सुनो, सुनो और सुनो। हे बच्चा, ई मर्दे मेहरारू का तोहरे झगड़ा नाई रगड़ा होई तो। दोनों जने दादा आपस मा निपट लियो। ना वह माने के तैयार है ना तू। हाँ तो बड़की माई जाओ तीनों जनी, हमें निपट लेवे दियो। चल रे ललकी दखिनहिया, चलो बाऊ निपटाई दियो। चलो जिज्जी। हाँ दादा, ना वह मानत ही, ना वह मानत है। जा निपटे दोनों जने। देखो, देखियो। काव देखी, तू ही तो देखावत ही कुल। कैसे अपने बड़की माई बाई से हमार बेइज्जती करावत है? ये मना कहा था कि मुड़वा। चुप रहो, मुड़वा मुड़वा ना करो तू। प्यार से कही थे, नीक से कही थे कि अभी मानी जाओ, मानी जाओ। आज के तारीख से अब कब्बो समीज सलवार देही मा नाई डारब। करकच होई गे तो अब हम भला देही डारब। जब हम तुम्हें प्यार से पहिनाए तब अब तू पहिनो। ये तू गोड़वा धरबो तो ना ये पहिने कोइला देबी। अब जतो किरिया खाई के कहित बाटी, पहिन लिया समीज सलवार हम, तो असिल नरदाहे का मेहरारू नहीं। चलो कम से कम इतना तो हमारी इज्जत किहू। नौवा ले लिहन तो इज्जत किहन। कब्बो हंसे लागैलियो, कब्बो रोवे लागैलियो। हे कभी हमको हंसाए, कभी हमको रुलाए, हमें कितना तड़फाती है। मोरी कोइली बहुत नीक लागती है, मोरी कोइली बहुत नीक लागती है। रहे दे, रहे दे, अब गाय वाय के ना फुसलाओ, जीवन मा नहीं पहिनब अब। बस कुछ दिन, कुछ दिन और रुक जाओ, ओकरे बाद जौन जौन मेर कहबू तौन तौन मेर पहिनाइब तुहें। सही हो? अब और का, भला हम तुहसे कब्बो झूठ बोले है कि बोलब? अरे झूठ बोलबो तो कौआ काटी, हे काले कौए से डरायो, नहीं तो मइके चली जाबे हम, तू देखते रहबो। तू मइके अगर जाओगी तो डंडा लेकर आऊंगा। हे तू डंडा लेकर अइबो तो हम पेड़वा पर चढ़ जाबे हो। हे हम आरी से कटवाएंगे। तो हम कुआं मा गिर जाबे हो। हे तो हम रस्सी से खिंचवाएंगे। हे पेड़ कटे आरी चलवावे, ऐसन मर्दा से डरिया, हम मइके नहीं जाबै रे, तू देखते रहियो। हे हम मइके नहीं जाबै रे, तू देखते रहियो। अरे वाह हमार कोइली देवी, जाने मन ना जायो। ये कौन है डार्लिंग? ए, ए, दहिजर पुतौ टोपिया है, काहे हमें गरियावत हो? अपने घर मा अंगना मा हम खड़ी है, तोहरे डर नाई लागत है? आई के खड़ा होई गा हो, ऊपर से हमें गरियावत है। अभी के हो तोहरे सथवा लवंडा मॉडल पहिने ही। अरे हम अपने घर में खड़े हैं। अरे हम अपने घर में खड़े, तोहर घर हुआ? नई नई दुल्हन हम आई बेला के घर मा हल गए न खोखे न खेखारी टोपिया है। ऐसन टोपी लगा लिया हम नैया जौन तोहरे सथवा है ना बेटी, जान परत है जैसे टीविया मा कुल मैचवा खेला ला अंपायरवा बना ला। चाल चलन से तो लग रहा है जैसे दुल्हन का जोड़ा पहनी है तो दुल्हन ही होगी, लेकिन सकलिया से तो लग रहा है जैसे, अब क्या बताएं। रुको, बुलाई केहू का। एक दाई हरकाए नी तो वापस आई गए अपने भाषा पर। बोली तो देहाती, रुको बुलाई केहू का। अरे तो हम यहीं पैदा हुए हैं तो हम देहाती नहीं बोलेंगे? 17-18 साल के थे तब यहीं रहते थे, जब शादी हो गई तो आज बीसों साल से बम्बई में रह रहे हैं तो वहाँ का भाषा सीख गए हैं। ए बाऊ, कहूँ हमार नंदिया तो नाई हुए। काव नाव है, तनी भर अपन नौवा बताओ। तनिक भर नाई, ढेर सुन लियो, बताइत है। हमार नाव नैहरे का रहा बुटनी, और जब यहाँ से गए तो हमरे ससुराल वालन का हमार नाव नाई पसंद आए तो सभे बिट्टू बिट्टू कहे लागे। अरे बपई, अब का करी? ई तो हमार नंदिया ठहर गा, बम्बई वाली। नंदोइया नमस्ते, और हे ननदिया, माफी दे दियो, गलती हो गई, ना चिन्ह पाए रहन, जब नौवा बताई तब जानेन। ननदोइया क्या? अरे चाहे नंदोई कहो चाहे ननदोइया, एक्के हुए। तो तू के हो, पहचाने नाई तू है? तहार भौजी होए वाली, अरे होए वाली तो होई गा है, तहार भौजी होई। हाँ, ई तो इमेर हड़का बोली। तू ही हो? ऊ काहे तुहे बेकार लागेन का? विश्व सुंदरी भौजाई कहूँ पाए जाते जब भाई तहार करिया रहा। अरे दादा, हमार भतीजिया बुटना आई। दुल्हनिया, तहार बड़की नंदिया बम्बई वाली नहीं हुए, बुटना बहिनी हमरे। और सथवा दामाद राम। ढेर खुशी हुई जानी थे तहार सरफो आए हुई ना बुआ। मजाक करती हूँ। तब और का, धीरे बोली थन के लोग नाई सुनत है। तहार सरफो आए गे ना, दूना खुशी होई गे तोहरे। अरे बहिनी, बुटना बच्ची आई हो। कब आई बहिनी? अभी नहीं आयन है ललका काकी। काकी प्रणाम। जिया सुखी रहा भैया। बुआ जी आपो का प्रणाम, आपका प्रणाम करे भुलाए गए रहन। सुखी रहा भैया, सुखी रहा। ई लै चली बच्ची टराली बैगवा। अकेला बुआ लइके चलो घर मा, पहिले पानी धानी पियावा जा, तोहरे बैगवे देखाए लाग। चलो दुलहिन, चलो लपटियाए का हमरे लोग चाह पानी बनवाई दी। चलो बच्ची बुटना। चलो दतुला बुआ, लै चलो बैगवा। हाँ, हाँ, तू चलो दुलहिन, तब तक आई था बैग वैग लइके।